मर्जी के मालिक हैं, कुछ भी कर सकते हैं। रतिया भर हम तो सोवत रहेन, जब पेशाब करे उठेन तो बिलरिया शिकार लगावत है, मूसे के जानत हो। दुइनो वही शिकार लगाए हैं। और मुसवे यहाँ मोट मोट वही खपड़े लोग घर में। और ये टापत रहा दूर से, और जैसे मुसवे खुरबुराने पहुँची लपद है। तो अपने शिकार का दुनिया दौड़ती है, का है, निकल गई है। तनी आज के जमाना में चाहे इंसान हो, चाहे जानवर। हाँ, हाँ, टाइम हो। और उनका जानत यहाँ के रतिये के निकलत है। अब इंसान को कोनो पता ना है ना, बहुत तगड़ा शिकार होता। वो जहाँ सोवत, वहूँ सोवत। हाँ? उन्हन बिचवा जानी हमारा बिलरिया आए, बा बिलरवा एक दिन चाट दे, काट ले। ना विश्वास, कहीं कि हम जानी हमारा बिलरिया है, हम कहे देखे नहीं तो। बिलारू जी आए हैं? हाँ? वो जो लाल लाल बा। दो ठे बच्चा। दो ठे बच्चा। एक महीना बाद उनके तो तीन ठे सुई लाग तो। मैया कभो इतनी खुशी रहत है कि हद से ऊपर पार होइ जात है। कभो सोचित है माहौल बदल दी अपने घरे परिवार के, पूरा राजा हो जाए, लेकिन भैया जेब में एको रुपये ना रह जात। एक दिन ऐसा आवत है, गजब दशा हवे। हाई फाई में रहे के ताय हाई फाई ब्रांड बने के पड़ी। हमरे जिंदगी के अजबो गजबो कहानी बा। कभो उत्तर से निकलत, कभो दक्षिण से निकलत है, और चौरस्ता पे जाके होइ जात है समाप्त, और शाम होइ जात है, हम एक पाइक मार के सुत जाई थी, और सुबह होत है, फिर करे चला जाई थी ईंटा गारा दिहाड़ी करे। 1 रुपया कमाए के ताय 100 साल जिए के पड़त है। हाँ भैया, मिलत है आपका नेक्स्ट वीडियो में। Bye bye.